दुलहिन, कहाँ गइन बूढ़ा तहार? आए रहन देखै। केका देखे आयु रहा अम्मा, बूढ़ा का? का हंसत ही हो? पुरनिया पर्यंत जबान तो बुढ़ाए जात है कब्भौ कब्भौ। अरे जिज्जी, तोहरे बतिया में नाई हंसा जात है। अरे दुलहिनिया कहत रही कि बूढ़ा देखे आई है कि हम्मे देखे आई है, तो हम्मे देखे आई है तो देखत तो बूढ़ा कहत ही हो। अरे बच्चा, तू ही का देखे आयन नहा, लेकिन तो बूढ़ा रहतीन तो बात कुछ औरे रहा। अम्मा, हम तो बैठिन हन, हज्जे से नींद बेकार हन ते समनवे हन, देखा आई हो तो देख लियो। ये जीजी, दुलहिनिया कुछ हमें मोटे दिमाग के लागत ही हो। आई चुप रहती हो ललका, मार खाइबो का? काव कहा थी अम्मा, कुछ कहा थी? अरे नाही बच्चा, अरे यहाँ बतुआत रहे कि पतोहिया घर गिरस्ती संभार लियई, कि खाना पानी बनाए लियई। आजकल के पतोहन के आदत तो जनते ही हो, आवथिन दसई दिन मा बूढ़ा लोगन का टक्कर कई के रख दियथिन। अरे हमरे गाँव में अस बहुत जनी परी हिन। अरे नाही अम्मा, अब्बे बुढ़ऊ का अपने पोहा बनाए खवाए ने का हमें कुछ औते नहीं बाटे। अरे नाही बच्चा, अरे ई नाही कहा है कि तुम्हें कुछ आवत नाही है। कहाँ गई नी बूढ़ा तहार बच्चा? अरे अम्मा, बूढ़ा के भतीजे के लड़का भवा है, तो वह मसुआरा वसुआरा ठना है, तो गई नी कपड़ा लावे, वहीं जाबे हिन। अरे उनहु बड़ी अख्तर हिन नेवता करई मा, बुढ़ऊ के करियले पीछे बैठ लियथिन, दुन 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 चल दियथिन। तू सब कहत ही कि मोट दिमाग कही, इतना ही टपरे टपरे बोलत ही, लागत ही बहुत पढ़े लिखे ही। रुको बुढ़बा पूछी थे कतना पढ़े ही। कतना पढ़े ही हो दुलहिन? अरे अम्मा, हम एमबीबीएस पास किहा हन। हाँ, हाँ बच्चा, हम जान गएन। तब तो तू बढ़िया खाना वाना बनाई लियत होबो दादा। हाँ? अच्छा अम्मा, बहुत बोली बतवानी, नमकिनिया उमकिनिया कुछ चबाई लियो महतारी। अरे नाही बच्चा, हम कहूँ बहुत दूर से नाई आए न, तोरे गउँवे खोई, हम सब खाए पी के चलेन, हम सोचेन निधर के जाई खाए पी के, तब दुलहिन से थोरे बोली बतुआई। अम्मा घुंघुटवा खोल दी, मुँहा देख लियो अब। अरे नाही बच्चा, परेशान ना हुओ। अरे तोहरे घरे बगलिए रहित बाटे, नादा हौदी करे निकरबो तो देखबे करबे। का परेशान होबो बच्चा, आराम करो तू। हे जीजी, दुलहिनिया से लाओ गवावा जाए, देखा जाए गाना वाना गा लेती। अरे ललका, कुछ ऑर्केस्ट्रा में भर्ती करे के बाटे कि नचाई लियो, गवाई लियो, देख लियो। तू आई हो तो कतना बोलत है, तू तो बोलहिन का नहीं जानत रहे हो। अब देख लियो जीजी, देख लियो, अब तू इतना नीक गावत बजावत हो, तो का तू ऑर्केस्ट्रा में भर्ती ही हो? पुरबहा के हरदम झगड़वा में मन लाग रहत है। नाही, गनवा तो गवाए के देखा जाई हम सबे। गाँव में जतना मेहररुआ आइन ही, सब गाना गाइन ही। अरे नाही अम्मा, गनवा तो हम गइबे करब, हमरे शरम उरम नाई है, हम गाना वाना बहुत नीक गाइत है। हम कुलमा आगे हन अम्मा, नाचे गावे में बाजे में कुलमा। हाँ? जतना स्कूल में फंक्शन फंक्शन हुअत रहा, नाचत रहन, कूदत रहन, बहुत इनाम जीते हन हम। अरे नाही दुलहिन, अइसन बात नाही है। अरे इन्हो ललको बहिनी बहु रबड़ पेंसिल जीते हन स्कूल स्कूल में। बोली तो देखत हूँ जीजी, अबहीं डोले सुथरी नाई है, बोली जैसे बंदूक के गोली है दादा, कड़ाकुल निहायत बोलत हिन। अरे नाई जीजी, जे बोले नाई जानत है, तेके ये गाँव में बसर वसर नाई है। हाँ। अरे दुलहिन, तू कुछ सुनाओ गाना बजाना, ये दू जनी जहाँ बैठी हैं तहाँ बात थोड़ी ना जल्दी खत्म होई इनके सबके। अरे अम्मा, कहा उ गनवा सुनाई दे, जौन चला है ये साइत। कवन गनवा दुलहिन? बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चले घुमावे बुलेट पा जीजा। अरे बहिनी, तू तो सबसे ज्यादा आगे निकल पा हो दुलहिन। तब अम्मा का इंग्लिश में सुनाई दी। हाँ, हाँ, कौन गाना दुलहिन, सुना तनी देखी तो। अरे बहिनी, तू तो जवन गाना सुनाई दी हो। दुलहिनिया बड़ी होनहार ही हो ललका। हाँ हो जिज्जी, बड़ी होनहार ही। हे ललका, 500 का छुट्टा रखे होबो हो? हे जिज्जी, 100-100 दियो, हमहू दुइ जनी तब दइ दी 100-100 रुपया। चलो ठीक है, बाद में दे दिया जाए। चलो नहीं तो बुढ़ऊ भुखान हुइहैं घरा। ठीक है दुलहिन, जाइत है। नमस्ते अम्मा, नमस्ते दीदी, नमस्ते दीदी। ठीक है भैया, जाइत है। चैनलवा सब्सक्राइब कर दियो, वीडियोवा लाइक कर दियो, और तू सब देख लिया तो बताओ तो नाहीं हो कौन में लागत है। तनी कमेंटवा कर दिया करो भैया कि कैसे लागे हमार वीडियोवा।